यही से, यही से तुम्हरे ऊपर देह जरत है हमार, यही से, यही से तोहरे हम लगे बैठित नाय, यह जान लिया तू। इतना नरक मचाए रहत है, ढांसत रहबा हरदम, खाओ, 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 खाओ करे रहबा, लेकिन ई नाही कि लाव एका छोड़ दी, हरदम सिगार पियत रहिहैं, हरदम सिगार पियत रहिहैं, पता ना कौन मजा इनका मिलत रहत है। अरे त काउ करी, अब जवन आदत परि गए बाय, परि गए बाय, अब नाही छूटत है त काउ करी? अब और कुछ तो खाइत पीत नाही, मीट मच्छी, त इहे, अब यहू तू हमरे रोक लगावत हौ। रोक लगावे वाली बात नाही ना, जानू नहीं निरहू बप्पा। बात ई बाटे कि जौन हरदम खांसत रहत है, कौनो नीक बात है? ऐसन तोहरे दमक बीमारी बाय। अच्छा ठीक है, अब कम कई दिए बस, अब ना डांटा। पता बा हमका, जब तक डांटा बस तब तक है, ओकरे बाद असर खतम होइ जात है। एक काने सुनबा, एक काने उड़ाई देबा। ललुआ, ए ललुआ, ललुआ रे, का जनी कहाँ उड़ा बा है जकाटा, वका तो दिन भर आते पता नहीं रहते, का जनी कहाँ घर दुआरिया दियत रहत है। अरे बप्पा, हियाँ ललुआ कहूँ देखे है? नाही, हम तो नाही देखेन हरियन। देखे नाही है, लेकिन वही वरिया से कहूँ बलचाभर आवत रही ललुआ के। वहीं का जनी का दो चार के धारे और रहे, वहीं मा बोलत रहे हैं। अब कहाँ हेरे जाई, जो कौनो काम होइ जात है ना, तो एका हेरते रहो, हेरते रहो, कहूँ मिले ना आवत ही। कौनो काम बा का ललुआ से? हाँ, काम बा, तबे तो कही थे, नहीं तो शौक लाग बा का बोलावे का। अरे तो काउ घबराती हो, सोझ ना बोल पाती हो कि हाँ, कौनो काम बाटे? तो ऐसे पूछते है यू, जब मनई काम रहत तबे तो बुलाए। देखियो निरहू बप्पा, देखियो, देखियो ये कौने तरह से हमसे बतियात हिन। इनके लाज शरम नाही बा कि हाँ, बूढ़ा बुढ़ऊ है, कैसे हम बतियाई, कैसे नाही। जब देखो ये तब हमें ये धरे उठाए रहत हिन ये। अब का हम बोली तोहरे दुइ जनी के बीच में? दोनों जनी लड़ो झगड़ो एक हुआ बू, अब पीसा जाब तो हम। हाँ, तोहरेन वजह से, तोहरेन वजह से मूड़े पे चढ़ी यहाँ। तोहिन मूड़े पे चढ़ा के धरे यहाँ। कुछ बोलते नाही उनका। देखो भैया बहिनी, देखो, तनी तनी पे बात लइके कैसे बूढ़ा उलझत ही ना। अब बूढ़ा बतावत यहाँ है, इतना ये करिया चढ़ी यहाँ है हमरे। हे मम्मी, हे मम्मी, हे मम्मी, हे मम्मी रे। का बाय, का बाय, तू कहाँ गए रहे हो? कहाँ तू छिंद भवा रहे हो? तू मम्मी मम्मी करत आवत है हो। बताओ तू कहाँ गए रहे हो? आज तोहार हम हाथ गोड़ तूरिन दिए आज हम। अरे मम्मी, हाथ गोड़ बाद में तूरियो। हुआ ना, नटिन आई बाई, नटिन। ऊ गाना गावत है, ढोल बजावत है। बहुत खूब मनई हुआ बटुरा है। हाँ, फुरे रे ललुआ, फुरे, फुरे कहत हइस, झूठ तो ना बोलत हइस? अरे मम्मी, हम बिल्कुल झूठ ना बोलित हन, चाहे चल के देख लिया, वही बड़की अम्मा के मुहारे यहाँ है। हाँ, हाँ, चल, चल, हमहू चलत हैं, चल। कहाँ चली हो, कहाँ चली हो, हैं? सांझ बियर होइगे, कुछ चाय पानी मिले कि ना मिले, ई बैठी हैं, हैं? तोरे से दीदम चप्पर नहीं ना। ए बूढ़ा, चुप मारे वहीं बैठी रहो, ठीक है? अब्बे आई थे तो अब्बे दियब चाय पानी बनाई के। कहूँ जाती ना है वो, कहूँ लड़िया ना धकेले जाए बे तुमका कि जाती हो। अच्छा बस दखिनहा, बस, बहुत मूड़े पे चढ़ी हो। फुरे कहत है निरहू के माई, जतने ना बोली तो उतने। जो कहत है कि हाँ चाहिए वही लाइ दइ दियो बनाई के, अरे तबे चली जायू। हाँ, अब तो नहीं करिए से बोलबा ना, घर के घुट्टी पे आए पियाए है तू है, अब तो नहीं करिए से बोलबा। यही मियर के नागिन पतुआ हम कहूँ देखे नहीं। अब की आवे दियो निरहू का, अब की कही दिया, बंटवारा करवाई लिए, अब हम तोहरे में रही नहीं पाऊब। जानियो, जौने तरह के तू जवाब दियत हू कटर कटर, यस कौनो गाँव के पतुआ नहीं दियत एको, जौनी मियर तू बोलत हू। अरे ए बूढ़ा, करवाई दे तू बंटवारा, तब तो हम गंगा नहाई लिए तो। कम से कम जौन कमात है वो बचत तो, जौन चारी बार फूंका जाता है घर भरे में, तो बंटवारा करवाई दे, हम तो यह चाही थी। काव दई दियत है निरहू, काव दई दियत है, हैं? न धोती न कपड़ा, जौन कमात है तुहिन के तो लाइके दियत है, तोहरे गदहरन के दियत है, हमका काव दई दियत है, अब अपने बप्पा का काव दई दियत है। काव कहियो कही नहीं माई कि हाँ लिया, यह चीज तू लई लिया, खाई लिया, नाही कहूँ आए है देश परदेश से, कहूँ जाए लागे है, हाथे पर नवा धरे है कि हाँ माई ले तहूँ कुछ खाए पिए के मन कहिस तो लई लीस, हैं? कभो कही ही? कहाँ से दई दिए, कहाँ से दई दिए? जब ये घर में खर्चवा दियत है, जहाँ जहाँ लागत है, तो कहाँ से अलगे से दई दिए? कहूँ अलगे से पैदा हुअत है? वनहु खून पसीना कमात है एक कई के, कौने कौने जतन से, तू तो हियाँ छाहे बैठी है। वह तो पूरा दिन घामे में कैसे कैसे कमात है, वो तो वनही जानत है। या हमसे बतावत ही, हम जानी थी। तू कत खाली यहीं बैठ के गुलछर्रे उड़ावे के बाय। नहीं, हम उनका पैदा नाहीं करे हैं, हम उनका कौनो सेवा पानी नाहीं करे हैं, हम उनका जियाएन, पालेन, पढ़ाएन, लिखाएन नहीं। आ तुहिन त कुल करे हयू, तुहिन त उनके माई बनी हयू, हम काउ किहे हई? अरे मम्मी, जल्दी चला, नहीं तो नटिनिया चली जाए, तब बत यहीं लड़ते झगड़त रहबू। हे, फालतू में बतवई लागेन हम। हाँ रे ललुआ, चल भैया, चल, इनके लड़े दियो, इनके तो रोज के काम आए। देख लियो अपने पतुआ का, देख लियो। तुमने कहा था कि हमरे बेजाही बाय, हम ही लड़ी झगड़ी थी, अब देख लियो। तुहूँ यहीं बैठा हो, हम यहीं बैठी हैं। तो काउ करी, काउ करी हम? अब उनका हम कुछ कहू तो नाहीं सकित। जब अपने मन लगाव न होते तो आज वे टराटर जवाब देतिन हमें। निरहू कबो कुछ बोलथिन?